अच्छा, ई बतावा, एकर छूट उट नाहीं ने? छूट इनके चेक करत हूँ, देखा। हाँ साहेब, आइत बा, देखा। हाँ, तोहार बहुत भारी छूट मिला बाटे, जानता हो। तोहार जवन 1 लाख बिल बाटे है, तो ओकर जानता हो, 90,999 रुपये जमा करे के पड़े बस। अरे साहेब, ई तो बहुत छूट दीन है तू। हाँ, तो ई देखा, हमार से जवन विभाग है, विद्युत विभाग ना, बहुत भारी छूट देत है। देखा, यही गाँव में ना बिल सबके जमा नाई बाटइ है। जब आउब, तबई केवाड़ी बंद कइ के सब भाग जहीं अंदर। और इनका सै ना बिल केहू के 1 लाख, केहू के 50,000, केहू के 30,000, सबको बाटइ है। कब तक बची हमसे? ठीक है साहेब, अगर जेकर 10,000 है ना, ओकर 20,000 बिल काटा, अगर जेकर 50,000 है ना, ओकर 1 लाख वाला काट दिहे। नाही, बढ़ाए के नाही काटे के बाटे, लैपटॉप में पूरे देख के सब डिटेल तब काटे के बा, ठीक बा? हाँ, काटब तब। और ओकरे बाद अगर ना जमा कहेन, इनका सै के अब्बे पावर हाउस से सीधा पहले पावर कट कराब, वहाँ से मनई बुलवाए के सीधा ट्रांसफार्मर उड़वाए देबे हम। उड़वाए के बाद पूरे सब ले कनेक्शन बड़का आग लगवाए देबे ट्रांसफार्मर में। अरे साहेब, अगर ट्रांसफार्मर उड़ाई देबा, त बिले कहाँ से पउबे? अरे तो बिले जब तक जमा ना करही, तब तक नया ट्रांसफार्मर हम पास ही नहीं करब। अच्छा, ई बात है, ये तब? चला, चला। बतावा, देखा, दुनिया के तार सब खींचे हाथ गए, इनके सै के कहाँ कहाँ का बाटे है बिल? बहुत बिजली बिल कहाँ से आए ना, बतावा। अरे साहेब, देख के चला, चाप देता पेड़वा में धइ के टकराई जाता है। ए, तो कमान ससुरवा जवन है, पेड़वा रास्तवा में लगाए बा है। रास्तवा में पेड़वा नाई लगाए, रास्तवा हवा बा, पेड़वा बगले बाटे है। तोहरे नाई देखात, चश्मा लगाए है, तबो नाई देखात बा। ठीक बा, बा। हाँ, चला। आवा। अरे साहेब, जवन जवन गली बाटे, का बतावई? देखा। साहेब, मोटका केबिल घींचे बाटे, देख ले। पतरा वाले घरे में बतावा, इनका सै के बिजुली लेहे हाथ गन, पक्का घरे में बिजुली जाए के चाही। बल्ब ऐसे दुआरे टांगे हैं ने। अरे, अजरोर लेत हैं, रात के पंखा चला के सोवत होइहैं। बतावा, आराम से मजा हम कहत है, जब पैसा भरे के इनके सै के नाई बाटे, का ही झोपड़ी सोपड़ी में लगावत है लाइट भी, हैं? रुक जा साहेब, हम बुलावत ही। बुलाओ तो। अरे केहू बा? ए केहू बाटइ? निकरा बहरवा। आधा रहू ताला लगा बाटइ, निकला बहरवा। अरे साहेब, देखे ना साहेब। हाँ? बाथरूमवा में खड़खड़ात बा कैसे? चला अंदर देखी ना, ससुर कहीं जाने पाए, वहीं चेक वाले आई हैं ना, तो छुपा ही बाथरूम में जाई के। हाँ, हाँ, चला देखा था बाथरूम में को ऊपर टंकी बनवा दीन है ना, हर एक सुविधा लगा है, पानी भरत है। आवा, आवा तो। चला, चला। चलो। आवा साहेब, आवा, आवा। पता नाहीं का जनी कहाँ कहाँ लिया चलत बाटे हुआ, हगनौरी फगनौरी के लगे। साहेब, गजब बोल दिया है। और ट्रांसफार्मर बनवावे में, पास करे में कितना पैसा लाग होए, और रुपये पैसे घूस दीन हो, तब नौकरी पाए होबा। ठीक बाटे, बोलावा। और साहेब, हम न बोलाउब, पता न के घुसब, हम अंदरो थोड़ी देखत ही, आपे बोलावें। ए, कौन है अंदर? बाहर निकल, खोल दरवाजा। कवन है बाथरूम ना करे देत बा? तो सब बाथरूम नहीं का? ए, ए, ससुर, ज्यादा चबर चबर जिन बोला। करे तई, मतलब, अधिकारी देखते ही माने में आके बाथरूम में घुस बैठ गया है। अच्छा साहेब, हाँ। हम सब बिजली चेकिंग वाले ही है। टीटी ना समझे है कि ट्रेन में टिकट ना लेन, बाथरूम जाए घुस जाए जा। करे तोरे रच्चो दिमाग उमाग नाई बैठे है, बिल उल नाई भर पे होता है तो ना ने? केथक बिल? साहब इनका अच्छे से बतावा, केथक भरे के बा? अरे ससुर छोट भरे कहाँ ज्यादा बोलत बाटा है, जवन लाइटिये जलावत है। हमरे खी लाइट वाइट ना जलत, हमरे खी डबरी जलत है। डबरी केथा जलावत है तई? मट्टी तेल का है। अब सरकार जब मट्टी के तेल बंद कर दे बाटे, मट्टी के तेल कहाँ मिलता है तोहका? ब्लैक में से। ब्लैक ससुर मतलब चोरी घोटाला कुल करत है, हाँ? एकरे ऊपर साहेब ना केस कइ दे। तेले घोटाला करत बाटा ससुर, बताओ, मट्टी के तेल ही हमसे सपन होई बाटे, मिलत नहीं बाटे, कहाँ से पावत है तई? ब्लैक में से। ब्लैक में पावत है तो ओका ससुर जेल होइ जाए, आजीवन कारावास होइ जाए। ब्लैक में लेके आवत है, ब्लैक मनी जुटावत है तू। साहेब, एकर बाप के नाम पूछे। बाप के नाम का तोरे? जोखाई। चेक करा तो जोखाई, जोखाई चेक करा ससुर, डेबरी पे पता चल जाए। तार खींचे बाटा है और कहत है कि बिल नाई आवत है, ये डेबरी जलावत है। हमार घर बाहरी बाटे। साहेब, हाँ। जोखाई के नाम से 50,000 बिल I है। करे, 50,000 ससुर न के जमा करी है, तो दादा जमा करी है। चल जमा कर बिल। अबे हमारे पापा बाटे ना गहन घर घंटी आने। देखा था साहेब, बिल भरे के पैसे ना गहन, दाना पीसे वाले घर घंटी आने। घर घंटी और आटा चक्की मशीन, तेल पेरे की मशीन, ससुर के तो था खोल ले हाथ गए, तू सब कंपनी है, आटा पेरत है, दाल पेरत है, नून पेरत है, कुल बनावत हाथ गए। अरे जना पैसा लागे हो गई ना। पैसा लगे तो बिल के जमा करे, हैं? अच्छा, तई एका बता, तोर घर कवन है? हमार घर उधरी बाटे। देखा साहब, ई पहिले झूठ बोलस, केबिल गवे करे घरे में, देखत है? अरे केबिल ना, डारा है। डारा ना हो, केबिल है, हमका चूतिया बनवत है। अरे जवान कपड़ा डाल जा, डारा है। रुका, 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 अबे ट्रांसफार्मर दगवावत है ना, तब बड़का घर घंटा चलाया तू सब। पहले तो चला हुआ चेक का ये गाँव में, इनके बाप का तब बतावत है ये ससुर के। चला। अच्छा, जा, हमको करे बाथरूम। जोखाई नाम है एकर बाप के साथ। आवा। आवा। साहेब देखत हा? हाँ। एक घर बाटे, पेंटे उंटे बाटे, एकरे घर में एसी कूलर कुल होए। अरे साहेब, देख के चला, चश्मो लगा है करी, तोहका लागत देखाता ही नहीं आइबे। अब देखावा तो उहाँ घर बाटू, उहाँ तो लखा था, मेहरी बाटी है तो का? कवन जरूरी बाटे उधर लखे, जौनी ओर हमार हाथ जात उधर नाहीं लखे के? चला ठीक बाटे, ये बड़वार घर देखात बाटे, ये ई ने कुल चीज लगाए हो अपने घरे। अब चला चेक किहे जाए तो। आई हाँ, देखा साहेब, नलकवा में केबिल लाग बाटे, मोटर वोटर बैठवाए बा। बैठवाए है, लेकिन बाटिन, चला उनका पूछे जाए तो। अरे सही समय पे मिली है, चला साहेब, चला। आवा साहेब, आवा। हे भाई, एक जनी बाटिन है। का हुआ है? का हुआ है? उल्टा जवाब देता ही नैंसी, पहले बात करा साहेब। पहले ही बतावा, ई तार कहाँ से आई बाटे नलका में? खम्भा से आई बाटे। खम्भा से आई बाटे, ई केथा बिना आई बे? अरे पानी निकला बदे आई बा, और केथा बदे? बहुत जवाब देता है साहेब। ठीक है, पानी निकलत है, कौनो बात नहीं बाटे। ये बिजली बिल काहे ना जमा होता है? कहाँ के हम जमा करी? किस काहे हम जमा करके उल्टा बतियाता हो? तो और का? कहाँ लाइटिया मिलत है? रुक जा साहेब। अच्छा, एक बता, तू घर में काउ काउ चलावत हूँ? बहुत कुछ चलाई थे। अरे नाम बतावा। फ्रिज बा, कूलर बा, एसी बा, पंखा बाटे और मोटर बैठा है, घर घंटी बाटे, थ्रेसर बा, कुल चलाई थे हम। देख ले साहेब। कुल चलावत हूँ तो बिल के जमा करे, सरकार घाटे में चलता है ये। तो सरकार कहाँ बदे बिजली लगाए बाटे? तो फ्री में चलावे खातिर बिल जमा करा, इनका देखा, नाम बताओ अपन पहले। एक काम करा साहेब ना, चलो ट्रांसफार्मर उड़ाई दे। ट्रांसफार्मर आज दगे, चाहे जैसे दगे। हाँ, तो जाता कान दगाई दे, केहू रोकत बा? बकवास जिन कर, पहले अपन नाम बतावा। हमार नाम फुलगेना है। देखा, फुलगेना के देखा तो, कनेक्शन तोहरे नाम से बा, है? हाँ, काहे के? साहेब, फुलगेना के 1 लाख बिल बा। 1 लाख बिल आए बाटे, काहे ना जमा होत बा? त कहाँ तू लाइटिया देत, कहाँ से इतना बिल आवत बाटे? टाइम टाइम पे तू से लाइट काट देबा, कतौ ट्रांसफार्मर उड़ाई देबा, इहे कैसे होत है? ज्यादा चपड़ चपड़ जुबान जिन चलावा, कुल चीज यूज करता हो, बिल ना गिरे? घर घंटी चलावत हो, मोटर चलावत हो, पंखा कूलर चलावत हो, तो बिल ना गिरे? बिल तोहर दादा भरिहैं क्या? अरे राम, बड़की मास्टराइन बनी है, एनी टाइम जैसे लागत लाइटिया दी नहीं ने। अरे लाइटिया ना दिहा बाटे, जे मीटर के हिसाबे बिल चलत है, ठीक बा? तो जितना तोहार यूज हो बाटे उतना दे। ओवरलोड बतावत है, ट्रांसफार्मर कितना उड़ जात है, हमेशा नया ट्रांसफार्मर लागत है, पैसा कहाँ से आए? हमार मन से तो ऊ मीटर लगाए नहीं है। नहीं मीटर, तबे ज्यादा उतरे बाटे, चोरी, बिजली चोरी करत है। एक काम करो साहब ना, चल इनके नाम से एफआईआर दर्ज कर दे, इनका सीबीआई जांच वाला ही इनका पकड़ ले जाई। हाँ, ये जाइए थाना में। बहुत बड़का दिमाग लगाया हो। तू रिपोर्ट लगाओ बस, ऑनलाइन अब सही हो जाई। रुक जा साहब, लगावत ही। अरे काहे के इतना अतकुआत क्या हो? काहे के ना अतकुआए? तोहका नाहीं पता साहब सुबह से कैसे बात कही जात है, बदतमीज जौन की नाहीं बात करता हूँ गन्हौरिया से। ऑन ड्यूटी ऑफिसर पे बदतमीजी करत हूँ, बात करत बाटू, धारा 472 लग जाए। ई का होत है? ई होत है ना, ऐसी फांसी सजा तोहका मिल जाए। अरे साहब, काहे केस करता है? इतनी बड़ी सजा जिन दा। तो जब हमसे ऑन ड्यूटी बाटी, काहे बकवास करत हऊ है? ए, ज्यादा ही बकवास करते हैं भाई। एक एप्लीकेशन ही भेज देम ना, तुरंत कंप्यूटर से चला जाए झम से। बहुत बड़का दिमाग लगा, तो शांत करेगा, बंद करा। हाँ, बंद कर देता ही है। अच्छा, ई बतावा, एकर छूट उट नाहीं ने? छूट इनका चेक करत हूँ, देखा। हाँ साहेब, आइत बा, देखा। हाँ, तोहार बहुत भारी छूट मिला बाटे, जानता हो? तोहार जवन 1 लाख बिल बाटे है, तो ओकर जानता हो, 90,999 रुपये जमा करे पड़े बस। अरे साहब, ई तो बहुत छूट दीने हा तू। हाँ, तो ई देखा, हमार से जवन विभाग है, विद्युत विभाग ना, बहुत भारी छूट देत है, तो 90,999 जमा कर दे, तोहार ओकर बाद अगले महीने से नया बिल फिर जारी हो जाए। चला ठीक है साहब, कुछ पैसे रखे बाटी, हम तोहका दे देते, जाना। कितना? अरे 10,000 बा। ठीक है, 10,000 जमा करा और लास्ट महीने में पूरा बिल जमा कर देबू, फिर अगले महीने से तोहार बिल कम आवे लागे। चला ठीक है, अपने मनसेधू के लेके फोन कर दे, कह देबे, पैसे भेज दे। हाँ, हाँ, जा पहले 10,000 लेके आवा। ठीक है, लेके आवत ही। साहेब, एकर ज्यादा जुबान चलत रहे, जाना बोली बंद है भाई। अरे सही हो जाइए सब, अच्छे अच्छे हम होसवाई दे। साहेब, ओकरे घर चला। अरे पागल हो, घर का जाबू, लावत गई बाटे है। हाँ, लावे गई बाटे, यही नलकोप खड़ा रहा, घंटी बजाया, उ टटरा बंद कर लेता केवाड़ा। अरे तो बंद कर ले, तो हम ट्रांसफार्मर उड़वाए देबे अब की। इनका से गर्मी में ना मारे एकदम ना, जवन तापमान हीट होए ना, हम पसक जइहें, जैसे आम चुए लो दो लो, इनका से ना पगला जइहें। सही कहा था साहब ने, ये बराबर धमकी देहे रहा। हाँ। हाँ नाला बरबरा जिन, पैसे लेके आइए। बरबराई काहे ना बोलत हुआ, पैसा लावे में 1 घंटा लगाई देता हुआ। अच्छा बताओ साहेब, लिख ले 10,000 रुपया हमार। हाँ, हाँ, लिख लेता ही है। और ओकरे बाद बाकी जौन बाटा ही ना, ओका जमा कर दो, ठीक बा? हाँ, जमा कर देबे। हाँ। अच्छा साहेब, नमो का हुआ है तोहार? साहेबे के नाम पूछा जात है? आया बताए रहा, बतावे तो अपने आदमी के लगे फोन करके बताओ, कोई साहेब आए रहे हैं? इतना तोहका पता, बिजली विभाग वाले आए रहे हैं, जांच पड़ताल करे, बिल जांच करे आए रहे हैं, उन्हीं नोटिस थमाई गए हैं। इतना पता बा? कर दे, लास्ट महीने में जमा कर दो, ठीक बा? चला। ठीक है। कौने गाँव से आई है? अरे गाँव पूछ जात है, बकवास करत हो, पावर हाउस आई हमसे, चला। साहेब आवा, उ जौन मेहरारू रही, महा डाइन निकरी। अरे तो महा डाइन रही तो हम महा पिशाच ही है, हम्मै जानती नाहीं अबे। लेकिन साहेब इतना डरवाएन हो तो, धमकाएन हो तो उ पैसे ना दी जल्दी। हाँ, तो हम्मै सब पता बाटे ना कैसे पैसे देंगे। एक काम करा, पहले चले गए जोखइये खिए, देखा आइबे कि ना आई। अरे साहेब, हम तो भुलाए गए रहे, लेकिन तोहरे भुलाता हूँ आइबे। नहीं, पहले इनके ही चेक कर ले, तब फिर बाकी गाँव चल जाए ना। ठीक बाटे साहेब, चला, जोखई आई होइहैं। आ गए पापा? हाँ, आ गए तब। घरघंटी मिला कि नहीं? हाँ, घरघंटिये मिल गया है, गाड़ी पे लाद दे, लेके आओ दे गाड़ी वाला है। बताए ना पापा, बिजली बिल वाले आए रहे हैं, कहत रहे बिजली बिल जमा करना है तो केबल काट देबे। अच्छा, आए रहे चेक करे? हाँ, 50,000 बतावत रहे हैं। 50,000? हाँ। अरे ससुर, इतना बिल बढ़ाई दिया ना माँ। हाँ। तब बहका नहीं पाए का उनका? बहकात रहे, हमके मारे से डबरे जरत है। तब ओका हम 50,000 आएगी बे? हाँ, कहते हैं अभी आवत ही। अरे अपन थोड़ा नलको वाला देखे ना अपन कनेक्शन में? नहीं। चल ठीक है, बढ़िया करे बहकाए हैं। अबे मैं गाँव में गए ना भाई, आओ तो यहन। आवा ससुरन का मौका सब बहकाए दे महू, जानता है कि नहीं आए, उनसे चलाक ही हम। हाँ। कदम नहीं कुछ बाना, एक बल्ब जला था बस। हाँ। हाँ। चल ठीक है, बैठे रहो यहीं। आवा साहेब, आवा। पहले नलका उलका के लगे चेक कर ले। अरे साहेब। हाँ। ई देखात, यह केबिलिया देखात बा, यह देखात बा। अंदर अंदर ही ग्राउंड करवाए बा। मतलब अंडरग्राउंड कराए हैं ससुर, जो जान न पाए, मतलब खुफिया विभाग से सब हाथ गए ने। हाँ। इनका से नाहीं पता बाटे, हम डबल खुफिया विभाग के आदमी यही है। खुदवाए देबे, ओड़वाए दे, पूरे केबल दिखाई जाए कहाँ बाटे हो। चूतिया बनावत है ने। साहेब, जेसीबी मंगवा के ओड़वाई दे। अरे सब इनका सब बतावा, एमे नलका में डाए हैं जिन्हें जान न पावे। ऊपर से प्लास्टर करवा दे ना, यहाँ हियाँ तक ले देखात बाटे केबिल। चला, चला देखी कि आई हन कि ना आई है। चला, बिना पैसे लेहे साहेब, चला जिन। हाँ। आवा साहेब, आवा, पूछा इनसे। हे। का हुआ साहेब? का हदोम नहीं हो रहा है? अरे साफ करता है, का ना पानी निकारता ही। तो साफ करत बाटा है, बिला के जमा करे, हाँ? केतक बिल साहेब? इनकर दादा भरिहैं बिले, पूछत हैं, जौन लाइटिया जलावत हैं। दादा वादा सब मरि गए हैं, जानते उनकर पैसा ना रही बाटे। अच्छा ही बतावा तू, नलकवा में का डबाया है? नलकवा में? हाँ। अरे वो सरिये पाइप अब डाले हैं तब मिस्त्री लोग। सरिये पाइप मोटर हमू डाए है। अंदर अंदर डारे हैं ताकि पता न चले। अरे साहब, तू हमें झूठे बोलते, कहाँ मोटर फोटर पड़े? साहेब, एक काम करे, फोन लगाओ, जेसीबी आओ, कोड़वाई दे। देखो, इनका ना अब्बे सही हो जाई है ये। नहीं साहब, का बात है, बताओ बे? तो बिला तो है 50,000, आप जोखाई के नाम से के जमा करे का, बताओ पहले तो। अरे साहब, इतना बिल कहाँ से आवे लगा? हमार पहले आओ तो 250 रुपये आवे साल भरे में। अरे मोटरिया जवन चलावत, पंखवा जवन चलावत है, तो ना आए खेत ओत भरत है, हाँ? खेत ओत हम दूसरे के मशीन से भरी थी। कितना बिना नलकवा में डाए बाटा, हाँ? अरे गोरू सोरू के पानी उनी पिया की चिरई उनी फिरे पिया पानी। रुक जा साहब, हम एक एप्लीकेशन भेजे तो खुदे इनका फोर्सा ले जाए। इनका ना, इनका, अरे जितना तू सब करत आ गया ना, ट्रांसफार्मर उड़वा देबे ना, गर्मी में ना झुरा जाबा तू सब। नहीं साहब, जानता है कुछ जिन करे। अच्छा, कितना पैसे भर, कुछ डिस्काउंट आप कि नहीं हमरे में? देखा छूट एंकर कितना बा है। साहेब, इनकर देख लिया। हाँ, छूट तो हो मिला, भारी छूट मिला बाटा है, 49,999 रुपया। हाँ, बहुत सही छूट आए तोहरे लगे। अच्छा, भारी छूट आए बे। एकदम भारी छूट बाटे, 49,999 तोहका जमा करे के पड़े। मान लो 50,000 रहा, देखा 50,000 का नाम हट गया। हाँ, हाँ। हाँ, तो 49,999 बाटा ही है, तो जमा कर दे। ओकरे बाद अगले महीने से तार बिल कम आवे लागे। अच्छा, आज ये कुल जमा कर दे, बाद में जमा कर सकी थी? अरे साहब, बतावा इनका अगर आज जमा कर देबा, तो अगले महीने से तार बिल कम आवे लागे, बाद में जमा करबा, तो फिर ब्याज जोड़ के आए। जानता साहब, आज हमारे पास 10 हजार रुपये हो, दे देते हुए, फिर ओकर बाद हम लाके जमा कर देबे वहीं पावर हाउस पे। ठीक बाटे, दे। और पहली बात सहूर से बात कही जा, साहब सुबह से सुनाई बात कही जाता ही। अरे जानता हो बिट्टी, हम पढ़े लिखे ना आए यही। पहली बात हम बिट्टी होए ना, मैडम है ये। हाँ, वो मैडम, मैडम भूल गए। ला पकड़ साहब। ससुर कहीं लाइट इनका सही के ट्रांसफार्मर उड़वा दे, बच्चा ना धोसाए जात जाबा। साहब देखा पूरा बाकी नहीं बे। हाँ, सही बाटे है। पूरा बाटे। ला, ला पकड़ा पर्ची। और जितना बिल बाकी बाटे, ये महीने के लास्ट में जमा कर दे, जाना। ठीक है साहब। हाँ, चला। चलो साहब। आवा। दूसरे दुआर देख जाई। कहा तही जीजा? हाँ सढ़ुआइन। बहुत सही कमाई के तरीका लगाए है बिजनेस। तो और का, ऐसे कमाइन जात है। देखा था एक दिन 20,000 रुपये कमा ले हाथ गई। अब जानता हूँ आज यहीं गाँव से निकल चला, नहीं तो कौनो शंका जाही ना तो कुटाए जाबे। अब भाग चला भियान ना दूसरे गाँव चल जाए हुए। हाँ, सही कहत है, चला। हाँ। लेकिन जीजा जानत हा? हाँ। घरे जाए से पहले ना हमका चला होटल में खाना खियाई दे। अरे चला तोहका फाइव स्टार होटल में खाना खियाउब। 20,000 कमान बाटी, 10,000 फुकाई जाए, 10,000 बच जाए, होई कि एक दिन 20,000 कमाता ही है और 30 दिन के जानता हो कितना हो जाए? 6 लाख रुपये होए। अरे जीजा, तब तो हमसे माला माल हो जाबे। तब का, आवा। चला। सुना पहिले, हम चलत ही एक एक घरे चेक करब, जेकर बिजली के बिल बकाया बा, अगर आज न जमा केहेन, तुरंत हंसिया उठाया, तार काट दिहे। हाँ साहब, तुरंत काट देब। तुरंत, और पिलासे से ना बने, हंसिया सही लीने है। खींचे आइए। ऐसे खिंचबा, खट से नीचे आइए। हाँ। बेटवा प्लास्टिक का है ने, हाँ। करंटो न मारे। चला तुरंत ही काम कई जाए आज। आवा लाइनमैन, आ जा, यह एक घर मिले, देखा ई जोखाई घर है, जोखाई कनेक्शन है। हाँ, अरे इनकर तो 50,000 बकाया बा। जोखाई, हे जोखाई। का भाई, के चिल्लात हा? के चिल्लात हा ना, बिजली के बिल बकाया बा। कहाँ गए तोरे पापा? अरे बाटे ना, कतौ होइहैं। केता होइहीं ना देखा, दुपहरिया में कहाँ जाई, घरे होइहीं देखा तो। बोला गिलो। पापा, ए पापा, ए बा बिजली बिल जमा करे वाले आए गए हैं। हाँ बुलाओ, जल्दी बुलाओ, आवे। का हुआ है? का हुआ है? बिजली के बिल कई साल से ना जमा कीना, 50,000 होई बका जमा करबा? अरे अबे जमा करे हैं काल नहीं परऊ के। के का दी है? अरे आए रहता तोरे ऑफिस से आए रहता नहीं सबे। ऑफिस के आए रहे? अरे अब हम का जानी के आए रहे के ना, उन्होंने कहा आई बिल जमा करता है, लेता है, जमा करे तब अपन। जे ही हम आई के का बिल दे दी है? आए रहने एक जने जमा कर गए, लेके चला गए पैसा अपन। ऐसे केहू आए अनेरे मने दे देबा, हमार बिल लाइक they, ना कनेक्शन कटवा देब तुरंत। अब एक हफ्ता बीते ना आए बे, आज तू आए पहुँच गया, जब बिल जमा करे तब का? जेका दिन हो जा हेरा, हमरे विभाग के आई ना रे, हम ही तो आई थे। तोरे विभाग का रहन, एक जने मैडम रहन और जने साहब रहन। हमरे मैडम के बटबई ना कि पूरे विभागवा में सब पुरुषई हन, कहाँ से मैडम आई गई? तोहका के उल्लू बनाए के लग लेस लागत बा। उल्लू बनाए देहन? और का, जे हम ही कैसे दूसरे के दे दिए पैसे? कहाँ से भेजे हैं? भेजे उजे हम ना आए रहे। ए लाइनमैन, इनका तार काटा पहले तो। अरे साहब, ई कल का काट दे, काट दे, काट दे। का लाइनमैन काटे? हाँ साहब, काट दे। आओ भागी आओ, काट दिहे तो। भले काट दिहे। अब ऐसन में ना, अगर बिजली बिल ना जमा करबा और तार जोड़ ली है, हमकी पुलिस लेके आओ, जाबा जेल। अरे साहब, काऊ कहा था, ये जानता है, देहे रहे 10,000 रुपये देहे उनका हम। जेका दिया जा हेरा, हम जाते ही तोहार कनेक्शन काट दी नहीं। अगर अब जोड़े, तो जान लिया फिर जेल होई है। 50 जने अउबे करथन लाइट बिल ले। चाहे जे जने हो, लेकिन जे हम ही, जेका दिन है जाओ का हेरा, हमरे यहाँ से केहू आए ना मांगे। अगर आए हो, तो माइनस हो जात, 50,000 पूरा बकाया बा। ठीक है साहब, जा हेरत ही उनका। हाँ, जा हेरा, हम सब जाते ही, लेकिन जोड़े ना। हाँ, हाँ। हाँ, चला। बिना मतलब पैसा दे दिया, मेन वाला ही रहा, झूठे को दे दिया। अब लाइट ला आराम से ले ला, मट्टी तेल से हम लावे पड़े। अरे पगला, काम जानत रहे के है के नहीं, अब दे, उ आए रहा मांगे तो दे दे, देखे लैपटॉप अब ले रहा, सोचे ई साहब होए ये। चल ठीक है, ज्यादा मट्टी तेल व्यवस्था करी था मैं। हाँ। हाँ, जा घर में रहते हैं। लाइनमैन आवा तो। हे यार, बड़ा वीआईपी घर दिखा भी तो। इनकर 1 लाख बाकी, सोचा इतना वीआईपी घर बनवाए न, 1 लाख। फूल गेना, फूल गेना नाम से बा कनेक्शन। अब उनका बुलावे के पड़े। के बा घरे में? घर में के बा? हाँ, के है? के है? हाँ, बताओ। हम लाइनमैन लियाई के, हम जेई यही। तोहरे यहाँ बिजली के बिल बकाया अब 1 लाख रुपये। अच्छा, ये बताओ, तुसे कही दे वो पैसा चुसबा, बतावा। अब हम पहली बार आवत है कई साल बाद, केस कई दे आवत है? जय दाई आवत जावत है, दे भेष-भूषा बदल के आउबे। केस भेष-भूषा और केहू आई रहा का ले जाए? अबे काल एक जने आए रहे ना, तो वो मतलब चश्मा लगा रहे हैं, कोट पहने रहे, बड़ा टेंट पेंट से आए रहे हैं। फर्जी रहा होए तब। लैपटॉप ले रहा का? हाँ, कुल चीज ये ली रहे। हाँ, ना फर्जी है ना, ऐसे कॉलोनिया वाले आवत फर्जी, कुल पैसा जमा करा के लेके चला जात, आवत ना पैसे वैसे। अरे, तू सही सही है, असली में, हाँ? असली में का, तोहका हम I card दिखाई? यह देखा, यह। हाँ, सही कहा तहा साहेब। उनकर सब I card देखे रहू? अरे, नमवा पूछत रहू नदी गड़ा, नमवा ना आवे ता। हाँ, तो कैसे नमवा बतावत फर्जी रहा तो? इहे के नाते हम चलाक सोचत रहे कि देखी फर्जी हन कि नहीं हन, लेकिन नमो पूछत रहे, उ कहे तोका जेल में डाल दे, फांसी के सजा दिवाई दे। हाँ, तोका डेरवाई के पैसा ले ले, सबई तोहार 1 लाख या बकाया बा, माइनस रच्चो ना भे। अरे, 10,000 रुपये चूस लेगी साहब, चूस लेगी, हम ओका ना आई है, हम जमा करा आ जाए ना, हम कनेक्शन कटवा देब, लेके आई लाइनमैन साथ में। अब उतना जल्दी पैसवा न होई पाए, कहाँ से देई? हाँ, ठीक बा, लाइनमैन जा, कनेक्शन काट के ऑन करता हूँ। अरे साहब, कटवाई देता है, रात भर मच्छर काट डरी ही। मच्छर काटे चाहे मसा, माछी कुल काटे, हमसे का मतलब भाई? हमार जब तक बिजली बिल जमा न होए, तार जोड़ू जिन काटे गन। काट दिया हो? हाँ साहब, काट दे। आवा, आवा, भागियो। ए साहेब। साहेब ओहेब नाई, इतना बकाया अब कई साल के, एका जमा करा, जब तक जमा न कइ देबू तब तक तार जोड़ू जिन, अगर जोड़ देबू तो हम लेडीज पुलिस लइके आउब और लइ चलब जेल में भर देब, जान लेहू। अच्छा साहेब, एक काम करा, मट्टी के तेल हमरे घर भेजवाई दिया, डेबरी जलाए के हम बल्कि रहा। हाँ, तोहार नौकर है, तेल भेजवाई देब। अरे, जब लाइट तू भेजवाई सकत है, मट्टी के तेल ना भेजवाई सकता? हाँ, तो लाइट फ्री में जलाए अहू कइयो साल से ना, ओका जमा करा, वैसे अंधियारे में रहा, मट्टी के तेल मिलब बंद होइ गए। एक काम करा, तार उखाड़ ले जा, खम्मा उखाड़ ले जा, अपन ट्रांसफार्मर उखाड़ ले जा। हाँ, पहले जमा करा तो उखाड़ ले जाब, ऐसे मुरई गाजर है उखाड़ ले जाब, सब जलावत हन, कौन हो बुति जाए जौन, सब जमा कीने हन जौन। चला ठीक है, बिहान हम जमा कइ देब। हाँ, ओकर लायक जमा करा, तबे तार जुड़े। अब इनका बोलाई है तार जोड़े बदे, केहू जोड़ा जिन, अगर केहू जोड़ दे, जान जेल होइ जाए ओकर। नहीं साहेब, जो बिहान पैसवा तोहर दे देब। हाँ, जब जमा होइ जाए बिल, तबे तार जुड़े। ठीक है। जात ही हम सब। हाँ, जा साहेब। हाँ, जोड़त ना जाए लेकिन। हाँ, ना जोड़े साहेब। ठीक बा।